रे रक्षाबंधन, रक्षाबंधन 20-22 दिन है, अब बहिनी खूब बड़ी चुप चुप औरत का पहिनबे, का मिठाई लेके जइबे, कहाँ भउआ सेट करइबे? सुन लेव, लॉकडाउन में हमरे पास एको रुपया नहीं ना, ठीक है? ओकरे बाद जो बियानी है इनके, उ दे रही दूध ना, ये इनका तुम अपन जार लेव, अपन 20-22 दिन है, जो तुम खोवा जार लेव, जो तुमका बनावे के होए, पेड़ा बर्फी बना लेव, नौटंकी ना करो। पहला रक्षाबंधन, रक्षाबंधन का होइगा? यही तना पिछले बार लेके हुआँ चली गए, हजारों रुपए घुसरवा दे, जितना मिलत नहीं उतना हमारा खुदा घुस जाए साला। लड़कमन का राखी बंधवा दे, हमरे हुआँ एक ठिया सारी रही हमारी बा, वैसे बोली मजाक कर लेत रहन कबो कभार कि चलो ठीक है, हैं? तो वैसे का हुआँ का राखी बंधवा दी हुआँ। खीसे उबेल रही है। हुआँ वैसे राखी बंधवा दी, तो कहा तो तुम ऐसे कहे राखी बंधवाओ, तुम्हारे ऊपर हमका विश्वास नहीं, बता रही है। कहा तो मेरे बहिनी के ऊपर हमका विश्वास है, तुम्हारे ऊपर विश्वास नहीं है। तुम छिनरा टाइप के हो। साला हुआँ बने के स्टाइल को साला कौन कह दे, बोल नहीं रहा। जब आवत गरियावत साला। जीजा तुम्हारी बहिनी के जी, लाला तुम्हारी अम्मा, हैं? फूफा तुम्हारे ये कौनो साला हरामखोर, साला हद होइ गए। वही अजही कजही जौन कौने अपनी बहिनी के बुआ ले तो मना करे थी, और वही जो अजही कजही मोहल्ले के नहीं, उनका छिपरिन का भेज दे, उनका क्या बेटी रे? हरामखोर है। ये जो जीजा के जा चुटकी काटिया। हैं? अब दिवाली में गलत ऐसे रहती है, बस ससुर इनका। हरामखोर नहीं थे। रक्षाबंधन, रक्षाबंधन। वही का जो वो शुक्लागंज वाला है, वही से करवा। वही हंसी मजाक करवा, हमसे नहीं करवावा। शुक्लागंज वाले का करवा, हंसी मजाक, वही का पसंद है। सारे के जीजा ये शुक्लागंज वाले, जीजा ये शुक्लागंज वाले, वही करवा सारे के। ले, रक्षाबंधन, रक्षाबंधन। हमारे बाप से कौन हंसी मजाक कर रहे हैं, ऐसे मार।